बिटिया, का खाबो, का बनवा दी तोहरे खरती? तुहू अम्मा हमेशा परेशान रहत ही हमरे पीछे। अरे चाहे जौन बनवाई देव, जौने बनवाई देबो तौने खाई लेबे, लेकिन हाँ अम्मा, एक मनई के संती खाना थोड़े फदिल्ले बनवायो। अरे हमार ललका सखी आई हैं। अरे बिटिया, कौन परेशानी है? अब आई है दुइ चार रोज के खाती, तो नीक नोहर बनाए बनाए खवाई दी। अब ससुरे तो जाबो तो करबो तब्बै पैबो खाई कइहाँ। अरे अम्मा, चाहे जौन बनवाए दियो, लेकिन एक मनई के खनवा एक्स्ट्रा बनवायो, ध्यान रखे रहो। हमार सखी आवत ही हमसे आज मिले, ललका। सुनिन ही ना कि हम ससुरे से नैहरे आए हैं, तो वह आवत ही मिले हमसे। अच्छा ठीक है बिटिया, हम जाइत है बनवाए दीत है मटर पनीर के सब्जी और खीर और पूड़ी। हाँ बिटिया। ठीक है अम्मा। अरे केहू है घरा? जा देख अम्मा, के आवा है, को हमार सखी तो ना आई? देख बहिनी, तोहार सखी आइ गइन। आ बहिनी आओ, देखो ये तोहार सखी बैठी ही, आओ। अरे मोटकी, ते तो दुबराने नाही, हम तो सोचे हो रहन कि ससुरे जाबो तो दुल्हा मार मार के दुबराई दीहैं, लेकिन ते तो दुबरानी नाही। लेकिन तू तो और मोटाइन गयू। माई नहीं के, तोहार आदत छूटा नाही। जब होत है जब हमरे मोटापा का लइके चिढ़ी रहत हो। शादी के बाद कौन लड़की दुबराई जाती, जौन लड़की दुबराई जाती कि जौने कइहाँ दुख तकलीफ रहत है, अपने ससुरे में मारी गरियाई जात हुए, मान सम्मान ना होत हुए, वह दुबरात है और सभे दुबरात है। हम्मे तो सुखे सुख बाटे, परिवार हमार बहुत अच्छा है। अच्छा, ऐसे खड़ियाए रहबो हम्मे? ससुराल के हाल ऐसे खड़े न खड़े बतैबो, बैठे नाई कहबू का? अरे ललका, आओ बैठो, हमरे बगलिए बैठो, बैठे काहे नाई कहबे? ठीक है बिटिया, तोहरे लोग बोलो बतवाओ, हम जाइत है तोहरे लोग का खातिर नाश्ता भेजवा दी है, चाय पानी। ठीक है अम्मा। और बताओ मोटका सखी, का हाल चाल है जीजा उजा का? बहुत अच्छा है तोहार जीजा, बहुते खुश मिजाज हैं। और हमहू कइहाँ हमेशा खुशे रखत हैं, उनके वजह से ना पूरे घर मा रौनक रहत है। और दोनों भाई में तो अतना बैठत है, जैसे राम लक्ष्मण। अतना सब जने वहाँ बैठत है और हंसी मजाक होत है घर मा। बहुते खुश मिजाज के हैं हमरे घर के लोग। बहुते अच्छा परिवार मिला है हम्मे। सास तो हमार लागत है कि जैसे हमार महतारी हुए महतारी, अतना तो हमार सबके ख्याल रखत ही। सही में मोटका सखी, अतना अच्छा परिवार तुहैं मिला है। तब का, हम उन्हें बतायन है कि एक ठो हमार सखी हुए, हमरे सखी से बढ़ के ही हमरे लिए। तब कहत रहे कि जब जाए अपने नैहरे, त उन्हें खरती एक ठो गिफ्ट लिहा जाए, दे दिहो, कह दो कि हमार तोहार जीजा देहिन ही। रुको, हम लेके आइत है। ई ले ललका, ई हमार दुल्हा तुहैं दिहिन ही। अरे बाप रे बाप, अतना बड़ा गिफ्ट! मोटका सखी, अब तो हमें तुहसे बहुते जलन होए लाग है। काहे कइहाँ जलन? अरे तुहैं इतना बढ़िया हस्बैंड मिला है, इतना बढ़िया परिवार मिला है, यही से हमें जलन होए लाग है। अरे काश जीजा के से हमार शादी हुआ हुआ तो का रहा। ललका सखी, अगर तुहैं ऐसे ही घर परिवार चाही, ऐसे खुश रहे के, तो तू हम जहाँ बताई तहाँ तू शादी कइ लो, तो तुहैं ऐसे खुश परिवार मिली, खुश रहबो। कहाँ मोटका सखी, बताओ? अरे हमरे देवर से कइ लो, हमार देवर बहुत अच्छा है, उन्हों बहुत खुशहाल मिजाज के हैं। अगर उनसे शादी कइ लेबो तो तुहूँ ऐसे खुश रहबो हमेशा। उन्हों बहुत अच्छा है, दोनों भाई एक्के मेरवा के हैं। अगर तू उनसे शादी कइ लेबो तो दोनों सखी भी मिल जावा जाए, ये दोनों भाई रहिहैं। ओकरे बाद बड़ बजारे जावा जाई, गोलगप्पा ओलगप्पा खावा जाई, खूब मस्ती करा जाई। और साथे मइहाँ रह के हंसी मजाक कइ के कामो बूत कइ लिया जाई, न जान पड़ी दोनों जन का। तो बताओ ललका सखी, शादी के बारे मा तोहार ख्याल कैसा है? तुहू सखी जैसन बात करत हो। बोलो सखी बोलो, का भवा, करबो सदिया कि ना करबो? अरे सखी, सोच के बताई बाद मा। अच्छा सखी, तो शाम का का करे के तुहैं? फ्री हो? अगर फ्री हो तो चलो चौराहे पे यहाँ घूम आवा जाए, गोलगप्पा ओलगप्पा खाया आवा जाए, बचपन के याद ताजा कर लिया जावा जाई, जहाँ हमहू तुहू साथे न साथे पढ़े जावा जात रहा, खेलते खेलत आवा जात रहा। ठीक है मोटका सखी, शाम का वैसे फिलहाल काम हमें कौनो ना है, फ्री हम, चला जाई, घूम आवा जाई, गोलगप्पा गोलगप्पा खाए आवा जाई। तो अच्छा तो ठीक है, अबहिन तो हम जाते घरे, शाम का फिर मिला जाई, हैं? ठीक है सखी, ठीक है, जा। एक हफ्ते बाद। अरे हमार बहिनी, अरे हमार अम्मा। रो ना अम्मा, ना रो, फिर अइबै, जल्दी अइबै। अरे हमार बच्चा, जल्दी जल्दी आवा करो, घूम टहर जावा करो। जनता ही हो, हमरे आगे पीछे कोई नाई है, तू ही एक सहारा है, जल्दी जल्दी आवा करो, हमसे मिल भेटाई लिया करो। सखी, हमरे अम्मा के खोज खबर लिया करो, हाल चाल आवा करो, पूछा करो। हम नाई हन, तोरे भरोसे छोड़े जाई थे अपने अम्मा कहिया। हमरे अम्मा के ख्याल राखो ललका सखी। अरे सखी, तू परेशान ना रहो, हम आवा करबे, हाल चाल लिया करबे, पूछा करबे, हम आवा करबे, रोज अइबे। अरे हमार ललका सखी हो, एक हफ्ता कैसे बीत गा, पता ही नाई चला। सही कहा थू सखी, एक हफ्ता बीत गा, हमें पता ही नाई चला। बहुत अच्छा लागत है सखी तोहरे साथे रहत। यह मना कहत है सखी तोहे जाए ना दे। का करे, बहुत अच्छा लागत है अम्मा तोहरे साथे सखी। मना यह कहत है जाए ना दे, का करी? अब जात हूँ ना सखी, तो एक हफ्ता तो बिल्कुल अच्छा ना लागी, तनको नीक ना लागी। ना भूख लागी, ना प्यास लागी। अच्छा ललका, तो तू बतायो ना हमरे देवर के सदिया के बारे में, हाँ? आय, का सोचियो? अरे सखी, तू सीरियस बाड़ू का? हमें तो लागत रहा कि तू मजाक करत रह्यो। नाही, हम मजाक नाई करत रहन। हम सीरियस बात कहित है। अगर तू हमरे देवर के साथे बियाह कइ लेबो, तो दोनों सखी एक घर मा रहा जाई, एक छत के नीचे, एक होई जावा जाई, इकट्ठे रहा जाई। खूब हंसी मजाक हमरे दोनों के बीच मा हुआ करी, खूब अच्छे से हमू दोनों जनी रहा जाई। तब बताओ, का कहत हियो? का कहत हियो? ठीक है सखी, हमहू कहिया तोरे साथे रहे मइहाँ अच्छा लागत है। और जब तू कहत ही कि देवर हमार इतना अच्छा है, तो हमें सखी तोहरे ऊपर पूरा भरोसा है। हम जाबे अपने घरे बात करबे, कहबे तोहरे देवर के बारे मइहाँ। ठीक है सखी, हमहू जाइत है, अपने सास से बात करब। वैसे जब हम कहबे कि तुमसे शादी करे के है, तो हमारे घर वाले मना नाई करिहें, लेकिन वैसे एक बारी हमहू जाइत है, पूछ लेबे, कह देबे। ठीक है, तुहू अपने घरे बात कर लियो तो फोन करके बतायो, हमहू बात कर लेबे, फोन करके बतैबे तब। ठीक है सखी, ठीक है सखी, ठीक है। अच्छा सखी, तो ठीक है, हम चलित है। ठीक है सखी, पहुँच के फोन करो। भाभी हो, ओ भाभी, लाओ खनवा खाई, जाई देर होत है। ले देवर बाबू, अपन खाना खाई लो बैठ के। अरे भाभी, हाली से थोड़े कन खाई ली, जाई आके जाए, बड़ा देर होत है। अरे भैया, मेहररुआ एहरुआ ले आओ, तब टाइम से पइबो खाना खाए। फिर तुहें लेट नाई होई, बताओ, कब करबो बिहावा? अरे भाभी, अबकी जब से तू नैहरे से ती आई है, तब से तो हमरे बिहाए के पीछे पड़ गई है। अरे देवर बबुआ, जब बिहावा लायक होई गयो है, तो पीछे नाई पड़बे। अरे जल्दी से देवर बबुआ बियाह करो, हमरो देवरान आवे, हमहू बैठ के खाई। सासू अम्मा हो, बताओ, कब करबो देवर बबुआ के बियाह? कब लेबो हमार देवरनिया? अरे बच्चा, अगर तोहरे घतन बिटिया मिल जाए, तो हम आँख मूंद के बियाह कइ लेई। सासू अम्मा, हमरे नजर मा तो एक लड़की ही। कहा तो बताई। अरे दुलहिन, जब तोहरे नजर मा कौनो बिटिया ही तो बताओ, काहे संकोचात हो? कवन लड़की हो बताओ? अरे सासू अम्मा, उ हमार बचपन के सखी हई, सखी। अरे जैसे हम बढ़िया हन, खुश मिजाज के बाड़ी, वैसे वहव हई। अउ घर के काम बूत, पढ़े लिखे ही सब कुछ वहू कइहाँ आवत है। अउ सासू अम्मा, लड़की भी खूब सुंदर ही। अरे हम मोट हन, लेकिन उ दुबली पतली ही, खूब सुंदर हई। अरे दुलहिन, हमें मोट पातर से कुछ नाई करे क है, बस लड़की तोहरे घतन स्वभावदार रहे कि काम बूत सब करे, बढ़िया स्वभाव के रहे, बस हमें ऐसे चाही। और जानो तुहे लड़की पसंद है तो जानो हमहू पसंद ही। अरे नाय सासू अम्मा, हमरे पसंद से थोड़े ना कुछ होत है। अगर तुहे लड़की देखे बाय तो तू और देवर बबुआ चल के देख ले लड़की। आ उनहू बुलाए लेव, जाओ तीनों जने देख सुनि आओ, हम तो देखले हई। चलबो भैया, देखे लड़किया कि तोहार भौजी देखे ही, कई लेबो? अरे अम्मा, भौजी देखे ही तो हमरे ताई अच्छे ही देखे होइहैं, ओमान हम काव देखे सुने जाई। अम्मा, हमें भौजी के ऊपर पूरा भरोसा बाय। अब आगे जवन तोहार लोग के मन कहे तवन करो, अब हम का कही? जाए दो दुलहिन, काव जाई लड़की वड़की देखे, जब तू देखे सुने हू तब। अब बातचीत कई लो, पत्रा वत्रा देखवाए के, निकरवाए के, दिन ठिकाना धई दिए, फिर बारात लेके जाए होई तो हम सब बारात लेके पहुँच जावा जाई, और का। चलो ठीक बा अम्मा, ई खुशखबरी हम अपने सखी के यहाँ फोन करके बताए रही थे। ठीक बा दुलहिन, जा बता दो, जाओ। हेलो, हाँ सखी, का हाल चाल है? और ठीक रहत हियो? हाँ सखी, हम तो ठीक है रही थे, तू ठीक रहत हियो? और सखी, हमार अम्मा अम्मा ठीक ही? हाँ सखी, तोहार अम्मा ठीक ही। तोरे अम्मा के हर हवाल लिए जावा करी थे। ठीक है सखी, जावा करो हमरे अम्मा के हर हवाल लिए। और सखी, तोहार माई वाई सभी ठीक रहत ही? हाँ सखी, हमरे यहाँ तो सभी ठीक है, तोहरे यहाँ सभी ठीक है? जीजा उजा ठीक रहत हैं? हाँ सखी, जीजा उजा तो ठीक है। और तोहरे ताई एक खुशखबरी बाय। कौन खुशखबरी सखी, बतावा जाए। अरे, तू सदिया के बतिया करी रहा अपने मम्मी उम्मी से, थी कि नाय? हाँ सखी, हम तो अपने मम्मी से करेन ना, मम्मी हमार तो हाँ कह दिहिन ही। तो सखी हो, हमार सासू अम्मा भी हाँ कह दिहिन ही। कहिन ही कि जा फोन करके बताए दो अपने सखी से ती कि कह दे अपने घरे कि शादी पक्का समझे और पंडित से पत्र वत्र देखवाई ले और तारीख वारीख जौन निकले शादी के बताई दे, हम बारात लेके आए जाबे, है बारात लेके आवे रही। आखिर में यहाँ सखी सखी इकट्ठा होइन जावा जाई। हाँ सखी, इकट्ठा होइ जावा जाई। आखिरकार सखी, आइन गयू हमरे घरे हमार देवरानी बनके। अरे हमार देवरानी बनके कैसन लागत है बताओ? अरे मोटका सखी, जैसे तुहे लागत है हम्मे आपन देवरान बनाए के, ऐसे हमहू लागत है। सुनो दोनों पतोहा, तोरे दोनों जनी भले देवरान जेठान बन गयू, लेकिन जैसे पहले सखी सखी बन के रहत रह्यू, वैसे ही रह्यो। अब ई नाय कि देवरान जेठान बन गयन तो देवरान जेठान घतन रही। नाय नाय सासू अम्मा, हमरे सभे बहुते अच्छे से रहा जाई। हमरे सबके मइहाँ कब्बो झगड़ा लड़ाई नाय भवा, ना कब्बो खट्ट पट्ट बाटे, और ना आगे होई। हाँ दुलहिन, वही कही थे, अच्छे से रहो तोरे दोनों जनी। बड़की दुलहिन, लाई चलो छोटकी दुलहिन का घर मा, लाई चलो परछ के। ठीक है सासू अम्मा। परछ लियो हो दुलहिन, धीरे धीरे परछ लियो हो दुलहिन, धीरे धीरे परछै जो आइन जेठनी सुहागिन, परछै जो आइन जेठनी सुहागिन। परछ लियो हो दुलहिन, धीरे धीरे परछ लियो हो दुलहिन, धीरे धीरे। शादी के 2 दिन बाद। अनरवा तो सब पाक गा होई, लाल लाल होएगा होई। आज सासू अम्मा से कही थे कि अम्मा हो, अनरवा तोरवाई दियो। हाँ बहिनी, कमजोरी आए गइल बाटे, शादी बिहाए के घर रहा। अब अनार तुरवाई बहिनी, वही के जूस निकार निकार के पीबे, फिर तगड़ी होइ जाबे पहिले घतन। देख लियो, मोटका सखी हियाँ बैठी ही, इनका हम कमरा मा हेरत रहन। अरे हे मोटका सखी, काऊ कहू, काऊ कहू, एक बार फिर से कहो तो। अरे कम सुने लागी है का? मोटका सखी कहन है, मोटका सखी, और का कहन है? खबरदार, जो आज के बाद हम्मे मोटका सखी कहू तो। पहिले जवन रहन, जवन रहन, अब हम तोहार जेठान होई, जेठान, और तू हमार देवरान हो, देवरान। मोटका सखी अब कहेउ ना। अरे तू कतनो हमार सखी हू तो का, तू हमसे छोट हू, छोट, तू हमार गोड़ धरो, गोड़। अरे सखी, ई का होइगा तुहैं? ई कैसन बात करत हियो? जैसन सुनत हियो, वैसन हम कहित है। हम सखी वखी नाई होई कोही के। मोटका कहत ही। तमीज तो देखो इनके। कोही ऐसन अपने जेठानी से बात करत है, मोटका कहत है भला। अरे जेठानी जी, तू आपन देखाइ दिहू ना जेठानी वाला रूप। कैसन बात करत रहू कि सखी होई, सखी घटन रहा जाई, खूब मस्ती करा जाई, हंसी मजाक करा जाई, रहा जाई बढ़िया से मिलजुल के, सखी घटन बन के। तो आपन देखाइ दी जेठानी वाला रूप, जेठानी हो तो अब जेठानिन घटन रहबो। देखाइ दिहू ना आपन तू औकात। चुप! तुहैं अपने से कैसे बड़े से बात करे के चाही, कुछ भी सहूर नाई है। जेठान होई जेठान तोहार, रोज सुबेरे उठ के हमार गोड़ धरा करो, गोड़। 6 बजे लाई के हमरे बिस्तर पहिया हमें चाय पकड़ावा करो। देवरान हो तो देवरान घटन रहो। ई तो मौसम घटन हमार मोटका सखी भी बदल गई, जैसे कभो धूप तो कभो छाँह। देखो, पहिले कतना चिकड़ी चुपड़ी बातें करत रही और जेठान बन के आपन जेठान वाला दादागिरी देखावे लागिन। देखो, वहरियन के खड़ा बाटे, जवन तू बतुआत ही वहरियन। कहीं का गोड़ धरे ना, आओ गोड़ धरो। ठीक है जेठानी जी। जेठानी जी, अब काहे हंसत हो? तुहैं शैतान वैतान पकड़ लिहिस ही का? ललकी, ते कतना मासूम हिस। अरे हम मजाक करत रहन सखी, मजाक। कतनी भोली हायु, तू समझ नाई पायु, हम मजाक करत रहन, मजाक। उठो, उठो, हमार गोड़ वोड़ धरे के जरूरत नाई है। मोटकऊ नहीं कहे, तू हमरे साथे मजाक करत रहिउ? हियाँ हमार जान ऊपर नीचे होई गवा कि हमार सखी कैसन बोलत हाई। रुक जाओ, तुहैं छोड़ब नाही हम, छोड़ब नाही। रुक जाओ, तुहैं हम बताइत है। आओ, आओ, पकड़ो, आओ, आओ। रुक जाओ, पकड़ काहे ना पइबे? तू इतना बड़ा हमरे साथ मजाक करी है, रुक जाओ। आओ, पकड़ के देखाओ, तू का जानत हायु कि हम मोटहन तो नाई दौड़ पाइत है, तुहसे तेज दौड़े से, तुहसे तेज। समझियो, भुलाई गयू? तू का याद नाई है कि सब रेस मा हम नंबर 1 पावत रहन, तुहसे तेज दौड़त रहन? अरे तो तुहू तो भुलाई गयू है। सेकंड हमही आवत रहन, सेकंड हमही, फर्स्ट तू आवत रही तो सेकंड हमही आवत रहन। भागो हाली हाल भागो। रुक जाओ, रुक जाओ, कहाँ जाबो भाग के, कहाँ जाबो?